आज साला गुटखो खाए के पैसा ना, इतना साला ऊ होइ गया है कि इतनी मजबूरी आइ गया है कि एक ठी गुटखो जौन है नहीं पैसा खरीद के खाए सके, साला एकदम जेब खाली होइ गया है। अरे बाइक चाबी लगी है, लावा लई चली एका जौन है पार करी। अरे अन्ना। आयो, आयो, किधर जाता जे? अरे गाड़ी बेचना था, गाड़ी खरीदोगे? आयो, तुमको गाड़ी बेचना मांगता? हाँ अन्ना। आयो, आयो, गाड़ी, गाड़ी बहुत अच्छा जी। हाँ अन्ना, पैशन प्रो। Passion pro? हाँ। आयो, एक गाड़ी तुम्हारा जी? हाँ जी। आयो, बहुत बढ़िया गाड़ी है। हाँ अन्ना। आयो, एक बात बोलो ना, गाड़ी का कीमत कितना जी? 50,000। भैया, 50,000 रुपये मांगता जी। और अन्ना, 50,000 का। पहले हम गाड़ी चेक करना मांगता जी। चेक कर लो एकदम। आयो नहीं जी, तुम रेट बहुत ज्यादा मांगता जी। अन्ना, एकदम। आयो नहीं, हम इसका 50,000 रुपये नहीं देते जी। कितना दोगे अन्ना? हाँ? अयो, हम इसको चूना लगाता जी, इसका रेट हम कम बोलता। अयो, यह तुम्हारा गाड़ी हमका भंगार दिखता जी। अरे अन्ना, बड़ा टकाटक गाड़ी है। अयो, टकाटक गाड़ी बोलता। हाँ ना। अयो, देख, काम करने का जी, इसका रेट थोड़ा कम करने का जी। कितना दोगे अन्ना? इसका हम 1,000 रुपये देते जी। अरे अन्ना, 1,000 में कहीं गाड़ी मिलता है? बैलगाड़ी भी नहीं मिलता। अयो, तुम्हारा मैं दिमाग खराब करता जी। 20,000 रुपये। अयो। 20,000। 20,000 रुपये? हाँ। अयो, ये बहुत कम है जी। 70-75 का गाड़ी 20,000 रुपये में देता जी। हम इससे थोड़ा मगजमारी करता जी, हाँ, इसको और कम लाता जी। अयो, यह गाड़ी थोड़ा सा टूटा फूटा लगता जी, हम इसको गाड़ी 20,000 में नहीं लेता जी। अन्ना, बहुत अच्छा चलता। अयो ना, और थोड़ा कम काम करो जी। 15 दे दो अन्ना। 15? हाँ, 15 दे दो। अयो, 70-75 का गाड़ी 15,000 रुपये में जी, मजा आएगा। अयो, यह गाड़ी हमको नहीं लेना मांगता जी, इतना भंगार गाड़ी हम 15,000 रुपये में कैसे देगा जी? हमको नहीं चाहिए जी गाड़ी। अच्छा चलता अन्ना, रोड पे एकदम अच्छा चलता। तुम लास्ट कितने में देता जी हमको, बोलो। चलो अच्छा अन्ना, 10,000 रुपये दे दो और ले जाओ। अयो, 10,000 रुपये में? ठीक, ठीक अन्ना। 10,000 में तुम हमको गाड़ी देगा? नहीं होगा अन्ना। पक्का? पक्का। गाड़ी बराबर चलता ना? चलता, चलता। अयो, अयो, तुम कितना अच्छा मानुस जी, हाँ? 10,000 में? अच्छा ठीक है, हम तुमको पैसा देता। रोकड़ा निकालो अन्ना। ये लो, रोकड़ा पैसा जी। बहुत बढ़िया गाड़ी जी। गजब अन्ना का चूतिया बनाए यही। लई जाए दे। ठीक है, पैसा मिल गया। अयो, हम जाता जी। हाँ अन्ना, बाय अन्ना। हाँ। अयो, तुम रास्ते में किधर आता जी? तुम्हारा डोका बराबर काम करता कि नहीं करता? अब एक्सीडेंट हो जाता तो हमारे पीछे पड़ता। तो मेरा गाड़ी किधर लेके जाता तू? अयो, तुम्हारा गाड़ी कैसा जी? हम ये गाड़ी खरीद के लाया, अयो सुनने का, 50,000 में लेने का गाड़ी जी। ये हमारा गाड़ी है, तोका बेचेस के? अयो, तुम्हारा कैसा गाड़ी जी? हमारा दिमाग खराब नहीं करने ने, अपना लंगू उठा के तुम्हारा फंदे में जाएगा ये। मतलब मेरा गाड़ी लेके किधर जाता तू? अयो, अयो, तुम्हारा गाड़ी नहीं जी, इसकी गाड़ी ना, हम इसका मालिक से खरीदा जी। इसका मालिक मैं हूँ। अयो, तुम कैसा मालिक बनता जी? इतना छोटा सा लड़का, तुम इस गाड़ी का मालिक बनता? हमारा गाड़ी है। हट। कहाँ पे है गाड़ी? के बेचे? अयो, ये गाड़ी ना, हम रास्ते में जाता जी, उधर एक आदमी मिला, वो बोला गाड़ी खरीदने का, हमने बोला खरीदने का, हमने उसका पैसा दिया जी। कितना दिया पैसा? अयो, सच सच बोलने का। अयो, हमने इसका ना 10,000 रुपये दिया जी। साला 75,000 की गाड़ी तुम्हें 10,000 में दे देगा? अयो, अरे यार, तुम हमको लूटता ना। हमार गाड़ी आई। अरे यार, दिमाग नहीं खराब करने का जी, हमारी गाड़ी होती जी है। भाग यहाँ, हमार गाड़ी, हट। अरे, अप्पा, अरे अप्पा, ये गाड़ी हमारे जी, हम छोड़े के नहीं जी। भाग यहाँ, हट। अरे, हमार गाड़ी है। तुम हमारी गाड़ी कैसे लेने का? हमार गाड़ी, भाग यहाँ से, कहती ना, भाग। अरे, लड़का बहुत दुष्ट जी। हमार गाड़ी ले जा, हट। तुम इधर ही रुकना, हम पुलिस कंप्लेंट करता जी। भाग यहाँ, हट। हम तुमको छोड़ेगा नहीं। जा। हम तुमको छोड़ेगा नहीं, हाँ? हट। तुम रुकना इधर। भाग यहाँ। अरे, हमारा गाड़ी देने का जी। भाग जा, भाग। भाग यहाँ से, हमार गाड़ी ले जा। लड़का बहुत दुष्ट जी। हट। अयो, अयो, हम तुमको छोड़ेगा नहीं जी। भाग, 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 भाग। तुम हमको हमारे हैदराबाद में मिलेगा ना, तुमको नारियल पानी से ऐसा ऐसा काटेगा जी हम तुमको। भाग।